छान देई। अरे दखिनहा, बस 2 मिनट रुक जा, मसलवा हमार पिसाए चला बा है, रचके और बाटे। जनबई करत हू ना, सीली लोढ़ा से केतना मेहनत लगत है, टेम लगत है। जई हाथ बढ़ावा तवई दाईं पिसात है, और मिक्सर में डाल दे तो 2 मिनट के अंदर पिसाई के रेडी होइ जात है। बस तनिक रहि गवा बा, बस खलियाए जात है तो काटत है कटहरवा, रुक जा। आई ललका बहिनी, चार दाना उही में तनी गरम मसाला पीस दू त, गरम मसाला वसाला डाला रहत है तो सब्जी के टेस्टे बदल जात है, चटकार होइ जात है, रची तो खवाई जात है। भतार काटो नहीं तो गोड़ गांड़ तोड़ के बैठी हैं मचोला चढ़ के, फरमाइश पे फरमाइश करे हैं, हे बनाई दे, हो बनाई दे, रच के गरम मसलवा डाल दे, चटाकेदार होइ जाए। न जानी कसना खवात बैठे बैठे मोटकी भैंसिया के दहिया से। एक मनई खटिया परत है तो दाना पानी ओकर छूट जात है। इनका भैंसियो के तो और बढ़ी गवा बा है, न जानी कतना खात हिन। भुलाओ जिन ललका बहिनी, डाल दू गरम मसलवा। अरे बड़की जिज्जी, तोहे कहे से पहिले हम पीस दे हई हो। हम जानत रही कुल में गरम मसाला रहत है तो रची चटकार आवत है, अच्छा आवत है। एक मारी हम पहिले पीस दिया। अरे बड़की जिज्जी, टेंशन जिन ले, तोहे एकदम चटाकेदार, एकदम टेस्टी कोफ्ता खियाई थे वहाँ बनाई के। अरे बहिनी, जानी थे तू बढ़िया टेस्टी खाना बनावत हो, एक मारी तो हम कहे है कोफ्तवा तोहे ही बनावा। अरे ललका, मसलवा पीस भऊ कि नहीं? अरे बड़की जिज्जी, कुल पिसाई गवा भैया, खाली रच के धनिया रह गवा बा, पीस दे रची तो बढ़िया महके, एकदम चुटुक के रसेदार होए ओकर। अरे बहिनी, जल्दी जल्दी हाथ चलावत जा, बनावत जा, हमरे बहुत जोर भूख लाग बा। एक तो कोफ्ता के नाम सुन लिया और हमरे मुँह में पानी आवत। अरे बड़की जिज्जी, दुई हाथ गोड़ बा, जितना होइ सके उतना जल्दी जल्दी करे है। अब मशीन तो है ही नहीं। अब भैया रोटिया बन जाता, ललका जिज्जी काट के देत हैं तो बस वही छानी थे, बस तुम्हें बनाई देई थे। ठीक है बहिनी, ठीक है, जैसे इतना टाइम इंतजार करे वैसे 10 मिनट और इंतजार कर लेते। माई नहीं तो बैठे बैठे चौधरा के चार भई हैं, एकदम डंडा कइ दिहिन डंडा। ऐ कहो बड़की जिज्जी, तोहार तो मान ला हाथ गोड़ टूटा बा है, सुने गोबरहिया करे रे उठाई पटक दे रहू कहा, ओकर कुल फाट फूट गयो कपरवा सपरवा। ऐ का बताई ललकी तोसे हम, ऐसन ऐसन बतिये बोलत रही, हमसे बर्दाश्त नाई हो पावत रहा। कहत रही ले चला दुनो जनी कहीं गहुआ में बेइज्जत कइ दे, बेइज्जत कि हमरे पेड़े में कटहर तोड़त रहीन, ऐसन ऐसन बिख पादत रही ना, हमसे रहाइस नाई रहा। गोड़वा से लेके तनतनाई के हमरे गुस्सवा मुड़वा तक चढ़िए सन्न से। भतार काटी हमके ऐसन ललकारत रही ना, हमरे ऐसन गुस्सा किरोध बरा कि उठाई के खमच दे। और सही में वो समय हमरे गुस्सा में इतना बल होई गया कि ओके उठाई पटकाई दिया भतार काटी के, टूट फूट गया कुल ओकर, फाट फूट गया। अरे जिज्जी, तब से तोहई कहाँ सोझ बची बा हो, तोहरा तो कुल टेढ़ मेढ़ होई गया, टूट फूट गया बा। अरे हमार टूट गया बा, उ बात अलग बा, हमें बर्दाश्त बा, लेकिन उ भतार काटो जैसे ललकारे रही ना, वैसे हम एक जगह मनई उन्हें बनाई दिया, तोड़ फोड़ के बैठाई दिया उन्हें भतार काटो के। अरे बड़की जिज्जी, उ गोबरहिया हो गोबरहिया, उ बदला ले चाहे जैसे, हाँ। अरे ललका जिज्जी, गोबरहा भतार काटो कतनी हिम्मत नाई बा कि बड़की जिज्जी खिलाफ बोले और बदला ले। बड़की जिज्जी उन्हें बकायदे समझाई देही हैं, अगर हमार गांव गड़ी में नाम बदनाम कियो या गन्हवाऊ, तो ऐसे बुरा हालत तोहार करब, तो उनकर हिम्मत बटबई नहीं किया बोले के कुछ, तो बदला का लेही। भगवान करे दखिनहा तोहरे मुँहे गुड़ घिउ लागे, जैसे तू कहत हो वैसे ही होए। हाँ, हमरे बहुत डर लागत बाटे बहिनी, काहे कि गोबरहिया हो गोबरहिया। ओकरे छछनरिया खेते कियारी बाग बगीचा में जात के बहुत डर लागत है बहिनी, जाए से पहिले 100 बार सोचे के पड़त है। अरे हमार नानी, तोहे कई बेर समझाई, वो हमरे तोहरे नैया मेहरारू हो, इंसान है, कौनो राक्षस डाइन भूत प्रेत नाई हो तोहे लील ले जाए, जौन भतार काटी से राथू गोबरहिया से। दखिनहिया, ए दखिनहिया, ई बुढ़िया का बुढ़ाई नहीं पड़वा यस चोकरत बा है। अरे ललकी, जेके कहत हन आदत, आदत से मजबूर बाहिन बूढ़ा और कुछ नहीं। करे मोटकी भैंसिया के दैया, तोरे एको पैसा का अकिल बुद्धि बा कि नहीं? हमेशा ते चरबियाने रहत है। का बा बूढ़ा, का कह दिया तोहे, जौन हमेशा तू बिख पादत रहत हू? अरे मोटका भैंसियो के दहियो, एको पैसा तोरे बुद्धि अकिल नाई बा है। एक त चोरी, ऊपर से सीना जोरी, गोबरहिया के पेड़े में से कटहर तोड़बई क्यों, ओके उठाई के खमचौ दिहू, टूट फूट गया है ओकर कुल, फाट फूट गया कपार, और अपना गदही अस परी हो, हाथ गोड़ गांड तोड़ के। जब देखा तब भैंसियो लड़ाई मार करे रही, पहलवान बनी हिन, पहलवानी देखावत हिन, गदहियो, मरद बनत हिन, मरद। अरे बड़की जिज्जी, गोबरहिया नाई डेरान हो तोहरे धमकी के, लगत गहुआ गढ़वा में एकदम बदनाम कई मारे बा है, कुल बक देहेस बूढ़ा से। करे मोटकी गदहिया के था से ओके मारे रे, हाँ? अतना ओकर कुल फाट फूट गवा ओकर, हॉस्पिटल में भर्ती रही, आज आई है, के था से मारे रे? ओकरे घरे गए त हमें पकड़ के रोवे लगी कि देखा तोहार बड़की पतोह हमार का हालत दुर्दशा करे बा, के था मारे रे रे गदहिया? अरे अम्मा, बड़की जिज्जी मारी नाई, ओके उठाई खमच दिहिन, धम्म से हुई जमनिया पे पटक दिहिन। अरे रे मोरे मैया रे दादा, अतना तू दीदा चप्पर बाहू बहिनी, अतनी गब्बर बाहू ढीठ भई हऊ, ठकुराइन बनी रहत हू, हमेशा जी पावत हू, ती के धमक देत हू, पहलवान भई हऊ, बढ़िया बा, बढ़िया बा, गोड़ हाथ टूटा बा, एक जगह मनई भई रहबू। एन, नहीं त माई पहलवान बनी है। जवन मारे है ओकर करिहाई टूटा, पलस्तर लगा बा है, एफआईआर करे बा है। वहाँ पुलिस दरोगा आई तोहे ले जइहीं जेलिया में ना, गड़िया चमड़िया निकोल लेइहीं, समझू? जब वही पिसबू चक्की ना ऐसे गोड़ हाथ टूटा टूटा लेके, तब तोहार बुद्धि खुले मोटकना भैंसियो के दैयू। केकरे भरोसे तै कूदत है इतना रे? इतना बही पार भई है, हे दू ठे देवरानी के भरोसे? अरे एनन 2 दिन करी, 4 दिन करी, 5 दिन करी सेवा, फिर ओरिया पुआर देही तोहे, गन्नाबू ऐसे किरौना पड़ जाए खटिया, समझू? एफआईआर? तोहरे भर ना मोटकना, हा घुघटा, हा भतार काटा, कोनो एफआईआर करे बनाऊ जाही जेल। घरे का रोटी खात खात तू सभी मोटाई गई हो, चर्बिया गई हो ना, अब वही जात जाओ जेल का रोटी खात जाओ, तब तोहार सब बुद्धि ठिकाने आए। मारत गई हो हमार निकुरा कटवाई मारत जात हो, एक तो चोरी ऊपर से सीना चोरी, चोट्टी नियो हरी, नाम बदनाम कर दे हैं हमार। अतने तोहार सबे ढीढ़ा था साथे भर रहा, तो बाजारे से मंगाई ले हो तू, भले का 100 रुपया किलो, 200 किलो रुपया रहा, हैं? एक तो चोरियो करत गए, ओके उठाई पटका दू, ओकर करिहाई सरिया टूट गवा। अरे बूढ़ा गोबरहिया गरियावत रही बड़की जीजी के, तो बड़की जीजी गुस्सा ना कंट्रोल कर पाइन, उठाई खमच दीन। हाँ, तो तोरे सबके ढेर गुस्सा चढ़ा रहत ना, तोहार सबे गुस्सा तोहई सबे खाए। हे अम्मा, ते अब का किया जाई हो? हम जानबूझ के नाई किया है, हमरे गुस्सा लग रहा, हमके ललकारे रही ना। और तू जनबे कर, तू हमें जे ललकारा थे, तो हम ओके उठाए खमच दे, चाहे लीद निकले, चाहे पाथर। का अम्मा से पूछत जात हो? अम्मा कुछ नाई जानती ना, अपन वही समझत जा। जब वही चमड़ी उधेराए तोहार सबे ना, तब बुद्धि ठिकाने आए। अब हम यहाँ से जात है, हम यहाँ कुल चक्कर में ना पड़ब। हे बड़की जीजी, अब का होए हो? अब का होए का ललका दखिनहा बहिनी, अब जेल के चक्की पीसे के परे, और का होए? हे बड़की जीजी, 10 10 कितना होत है? 10 10 20। चल बुजरी मसाला पीस जल्दी, बनाई के हमके खियाओ कोफ्ता, जेल जाए से पहिले। रे मैया, रे मैया, अपन गोड़ो हाथ तोड़ लिया, जेल के चक्कियो पीसब, कोफ्तवा नाई मिलत खाए के। कब से इन्हन के कहा थे जल्दी जल्दी बनाओ, खाई ले कम से कम कोफ्तवा। जेथा बिन हम ओके उठाए के पटके रहे, कम से कम ई रची सुफल होई जाए, हम खाई ले कोफ्तवा। ए बड़की जीजी, ये ना खाई पाबू त का भव? हम जेलिया में